इसी खंडारे का पानी पीता है। सर, बहुत बड़ा लग रहा है। साथियों को भी पिलाता है। अरे सर। साहेब, हमका पता चली है, पुष्पा भाऊ का अड्डा ही है जंगल में। पुष्पा भाऊ इसी में रहता है? हाँ, इसी में रहता है। ऐसा करना है वर्मा जी, इसको आज छोड़ना नहीं है। जी सर। इसको चाहे जिस तरफ, जिस जंगल में, इधर से उधर तक जी, जी। छाप लो और इसको जी। चाहे जैसे मिले, जी। हाँ, गिरफ्तार करना है। अगर नहीं मिलता है तो हेडकाउंटर करो। Encounter sir. हाँ, ये इनकाउंटर करो। इनकाउंटर करो। चले फिर ढूंढने? हाँ, चलो। ठीक है सर। चलो, चाहे जिधर भी दिखे। सर जी, पुष्पा भाऊ कैसे रहत हैं जंगल में? बहुत कांटा है। वो हरामजादा है ना। का हो, पुष्पा भाऊ कहाँ गए आज? पुष्पा भाऊ अबे हगे गए हैं, उनका अबे टाइम लागे, हग के आवत हैं। कौनो जुगाड़ उगाड़ सोचे ना, चंदन की लकड़ी कब कटे? आवत हैं, पूछा जाए ना यार। आवा दे यार, उनका निपोरा हगते रहत हैं दिन भे। अरे उनके पेचिस पड़त है यार, आवत हुइहैं यार। तो बुला लाओ ना, एक जने के भेज दे, बुला लाओ यार। ए, हियाँ आओ। जा कह दे हगले होइहैं, चला आवे तो उनके, जा। जाई? हाँ। एक ही जाई? और कौन कही जाए यार? इनका रास्ता नहीं दिखाता है। का करता है यार, अबे कितनी देर लागे अब का करबे? वाह, आइ गिन, वाह, आइ गिन। हुआँ हगत रहन 1 घंटा भी। का हो? का यार, तोका कुछ जनात है? अंतु बाजार में अबहीं भाव तय कइ के आवत ही हम। हाँ। वहाँ बहुत महंगा बिचात है चंदन। तो अंतु बाजार तू चला गया है? और का? यार, तोका इतना पता हो चाहे, पुलिस का पहरा इतना तेज चलता है। अरे रोकड़े सिंह। हम पुलिस उलिस का कुछ ना समझित, पैसा के आगे। हाँ। पैसा है तो सब कुछ है। देखा, मतलब तू हमसे मरवा दोगे। पैसा, पैसा, पैसा बोलता है। अबे चापा जात है ना बे। यार, हम तो चपवा देंगे इतना तई। का वैसे सहूरवा है। चला, काला चंदन काटे की तैयारी करा। कहाँ पे आई? आगे बगिया में देख के आए ही। देख के आए हैं? हाँ, पूरा काला जंगल घनघोर है एकदम। अच्छा, अंतु गा रहत, कोनो कुछ दिखाने तो नहीं पुलिस उलिस? नहीं, टिकिया चाउमीन खाए, दबा के चला आए। हाँ। और का? ऐसे गा रहे? ऐसे गा रहे। सादे ड्रेस में? सादे ड्रेस में। अच्छा। चाप हो जइहें, त घाव जइहें, इनके सहूरवा वैसे है। अरे, पुलिस, पुलिस मैल समझते हैं, मैल। चलो ठीक है, चला। अब पुष्पा भाऊ। देखो ना, चाप। अब आज चाप देता, मैं काट लेता तू। तो पिछुआ का निपान है, आगे चला। हटो, हटो। पुष्पराज झुकेगा नहीं साला। झुकबे न का, हमका तोड़ डाया। तो हमहू गिर गए, का करी? वैसे था सहुरवा है। चलो। चला, कहाँ चलता? चंदन का लकड़ी काटे। अब एका बनवाए के। का गिरत है तो हम का करी? हमरे तो लाग गए। अड्डा में यही लग रहा है, चलो। चलो, देखते हैं। देखते हैं यार। सिपाही वर्मा जी। सर। ये साला यही रहता है। जी सर, हमें लग रहा है। इसी जंगल में रहता है, क्योंकि इसी जंगल में वो लक्कड़ मिलती है चंदन की। जी, जी सर। और यही साला इसी तालाब से पानी पीता है, हरामजादा। जी सर, यही वो साले को यहीं चाहे जहाँ जिधर से भी ढूंढो, अगर मिल जाए तो उसको गिरफ्तार करना है। जी सर। चाहे जैसे में खोजो। सर, पहले उसका अड्डा देख लेते हैं, अड्डे के पास कुछ हो सकता है मिल जाए उसका। हाँ, चलो देख लेते हैं। कुछ राज मिल जाए। सर, हमें लग रहा है कि उसका अड्डा यहीं पर है। यही खंडारा दिख रहा है, हाँ, खंडारा है, इसी खंडारे में रहता है। जी सर, यही ठहरा हुआ है। ये साले अड्डा बना रखे हैं। जी, जी। इन सालों को अगर हमें किसी दूसरी चौकी से अगर सिपाही को लेना पड़ेगा या एसओ को लेना पड़ेगा, जी, जी। दूसरी चौकी से लाके उसको गिरफ्तार करना है। ओके सर, लेकिन हमें यहाँ पर तैयारी के साथ रहना है, क्योंकि वो बहुत साला खतरनाक है। चलो तालाब के पास देख लेते हैं सर। चलो देखते हैं। जी सर, आज ये चलते हैं। ये ऐसा खंडारा लगता है। जी सर, बहुत ज्यादा। खंडारे में साला छुपता है, इसी खंडारे का पानी पीता है। सर, बहुत बड़ा लग रहा है। साथियों को भी पिलाता है साला। ए सर, कैसे आप? ए साला, इस खंडारे में कैसे रहता है हरामजादा? साला, ये तो बहुत खतरनाक। भोसड़ी वाला यहाँ कैसे जीता है? ओहो। सर। इस तालाब में मछलियाँ भी है बे। जी सर। वर्मा जी। जी सर। सर, जब हम लोग इतनी परेशानी झेल रहे हैं, तो वो साला कैसे यहाँ रहता होगा? कैसे यहाँ जीता है यार? हम सर, तो इसी तालाब का पानी पीता है। हाथ पैर टूट जाता है। जी सर, इसी तालाब का पानी पीता है और यहीं पर रहता है सर। इसी तालाब का पानी पीता है, इसी तालाब का मछली खाता है। हम लोगों को चौकन्ना रहना है, यहीं पर उनको पाएंगे। ज्यादा है। तो चलिए आगे जंगल की तरफ देख लेते हैं सर। ये ना मिली यार, यार कहाँ चलता है? जंगले में चलत ही और का वहीं। देखा आगे खंडक है ना गिर पड़े। चला ऐसे चढ़ा, का करबे? हाँ यार भाई। अरे यार, हगवा में भाई गिर जाइत हम, बड़ी समस्या है। पता नहीं का जी साहब, भाग ला कुल्हाड़ी पकड़। साला झुकेगा नहीं। चला। चला भाग। एक एक जने चढ़ा। रुका। भैया, एक एक जने, आराम आराम से। भाऊ को पहले हम पकड़ी। भाऊ। अरे हमका पकड़ ले, हम चढ़ी नहीं पावत ही। चला। धक्का लगाओ और। यार भाऊ यार। आवा। नीचे टूट जाए। साला इधर तो जंगल ही जंगल है। अरे भाऊ यार, खींचो यार। ले। हमइन का खींच लेता है यार। ऐसे चढ़बे? का यार भाव यार। आवा फिर से। चला आवा भाई। ये तो भाई से था। अब का पकड़ ले हमारे लुंगिया, लुंगिया पकड़ ले। अच्छा। आवा। निकल। आराम से। हमका क्या करे? बहुत जमाती है यार। ये कितना खतरनाक इलाका है। खतरनाक ही साला है। जितना पुष्पा राज खतरनाक है, उतना ही इलाका भी खतरनाक है। साला कैसे यहाँ रहता होगा वो? सर, कैसे चढ़े? चलो वर्मा जी। हाँ सर, आ गए। आपको ले आए ऊपर? नहीं, चलो आप। आ जाओगे? आओ ऊपर। सर, चलो देखते हैं। सर, सर, आगे का जंगल यही बड़ा दिख रहा है, इसी में काला चंदन दिख रहा है। है कि काला चंदन की लकड़ी इसी में उसने पाता है। हाँ सर। और इसी में वो शायद मिल सकता है हमको। चलो ठीक है सर, फिर आगे की देखते हैं। चलो देखते हैं। जंगल तो एक नंबर का है, एमे देखा चंदने चंदन के पेड़ बा। भाऊ, यह पेड़ बढ़िया दिखाता है यार। बढ़िया तो है, अच्छे दाम में बिक जाई। भाऊ, रेटवा कितना करे है? रेटवा अच्छा दाम मिल जाए, 3-4 रुपये तो मिल जाए। 3-4 रुपये, हाँ, तब तो ठीक है। 3-4 रुपये में कितना मिले यार? अरे बहुत है यार, इतना ऐसी गरीबी में हुआ है, बतावा रहा है। ला पुष्पा भाऊ काटी। ले, काट के गिरा। ओके का काटत? चुप रह बे तू। कहीं भाग बचाए रहना, मुँह में चाम दे उनके। तू कौन जरूरी है मुँह नक लगे बैठा है भाई? अरे हम पुलिस के देखत ही, पुलिस ना आवे मुँह। अरे भाऊ, भाऊ। का बा बे? अरे बचा यार। कहाँ हुआ? तू कहे रहे लकड़ी कटवावे तो। अरे भाई यार बचाओ। एकरे निचवा कहाँ दबाई गया? अरे हथवा पकड़ा यार। निकरा। हो तो। हमहू के लई जवइया है का? अरे उठाऊबे? हाँ, उठाओ, आओ, सूरज। अरे ना, पता नाहीं कहाँ एकरे निचवा दबाई गई। जौन मिलवइया नहीं, वहीं चली जात। अरे बे। उठाओ यार। उठा। भाऊ। का भाऊ? देखा, हमका लगा पुलिस आ गया है यार, सिग्नल मिल गया है। हाँ, आवाज ये तो। सीटी आयो कहीं से। हाँ, सुनत तो है। ए, ये लकड़ी छोटे, छिपावे की तैयारी कर। बहादुर। का भाऊ? अरे, लकड़ी का गट्ठा छिपाओ, छिपाओ जल्दी। ना पुलिस फंस जाए हो यार। हाँ, पुलिस को मिलना नहीं चाहिए। लेकर जाए, छुपा दी जल्दी से। हाँ, छुपाओ, छुपाओ इसका। छुपा देना है, चाप दे मर जाए। और का सही है। पुलिस आवे तो मिले ना। अरे जल्दी कर। सर, घेर लो आके। घेर लो। भाऊ, पुलिस आ गई। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे का? हैं? मैं फायर है साला। सर, माल ढूंढते हैं, ये तो अकेले बैठा है। चलो ठीक है। जब पुष्पा मिलेगा तो माल नहीं मिलेगा, जब माल मिलेगा तो पुष्पा वहाँ नहीं मिलेगा। जाके ढूंढ लो। सर, ढूंढते हैं माल को। माल ढूंढो, पुष्पा तो मिलेगा ही मिलेगा। दोनों को ले चलेंगे साथ में, माल भी और पुष्पा को भी। अरे जा ढूंढ ले यार। ढूंढ ले। सर, कटाई तो यहीं हुई है। हाँ, माल भी यहीं कहीं होगा। ए, जा ढूंढ ले, तोरे गाड़ी में दम ना बा। ये पुष्पा साला बहुत चालाक है, ये माल छुपा दिया। चलो देखते हैं आगे। क्या ढूंढा? सर, देखते हैं। हाँ, देख लेते हैं। यहीं कहीं छुपाया होगा सर, पुष्पा साला बहुत चालाक है। सर, माल तो यहीं कहीं है, पक्का। हाँ वर्मा जी, यहीं कहीं छुपा के रखा है उसने। लेकिन ये पुष्पा साला बहुत चालाक है। आए तो होशियार। चलो, रिटर्न धमकी दे के जाते हैं उसको। हाँ, चलो देखते हैं। आ जाओ। बेटा, माल तो आज नहीं मिला, लेकिन माल भी साथ ले जाएंगे और पुष्पा भाऊ को भी साथ में लेके जाएंगे। पक्का है, समझ लेना। ये लोग माल ले जाएंगे साले। हंसने की टाइम नहीं, ये समझ लो आपका वक्त आ गया है, आपको किसी ना किसी दिन गिरफ्तार करूंगा। और माल के साथ, माल के पुष्पा साथ। नाम है। जब माल मिलेगा तो पुष्पा नहीं मिलेगा, जब पुष्पा मिलेगा तो माल नहीं मिलेगा। माल भी मिलेगा, पुष्पा भी मिलेगा। दोनों को साथ में लेके जाएंगे। अपने आप को अपने कस्टडी में आ जाओ, वरना आप इंस्पेक्टर, जिधर से आए हो उधर से चले जाओ। ठीक है, आज तो चला जा रहा हूँ, लेकिन आइंदा के लिए सोच लेना, अगर आपकी और हमारी मुलाकात हुई तो उस दिन या आप गिरफ्तार होंगे या इनकाउंटर कर दूंगा। माल भी ले जाएंगे और पुष्पा भाऊ को भी साथ में लेके जाएंगे, ये मेरा वादा है। तो समय भी नहीं आएगा। ठीक है। पुष्पा, पुष्पा झुकेगा नहीं साला। कैसे गिर गए हो? यार तू, यार भाऊ यार, झुकत ना, कम से कम संभला रहा, गिरा जिन यार। देखत तो है इंस्पेक्टरवा आई गरमाई गया रहा हमरे ऊपर। बहादुर। हाँ पुष्पा भाऊ। लकड़ी का गट्ठा कहाँ छुपाए हो? वहाँ ऊपर है। हाँ यार, जगह तो अच्छी ढूंढी है। और का? अरे भाऊ, पुलिस वाले का मिलिट्री वाले न पइहें सारे। हाँ, हाँ। का पुष्पा भाऊ गिरा दी? और का गिरावा की? गिरा, ले चला जा, बेचा ओका यार। हाँ। आ जा। उठा ले। आ जा माल, ले चलो। ठीक है ना? तो भाऊ, हाँ। ठेका पे, ठेका चल गया? पहले ठेका चला जाए। पहले रकम ये तो आवे। हाँ, तो ठेके से बात के तो आ। तो पहले ही बिचाए लकड़िया तब चलब ना। तो बात के आ। हाँ, बात के, चला। हाँ, चला ले। चले। मोहनम चाल दे सरऊ, चला। चला। आज पहले बात सुना, बिक जाए, चला जाए, पहले दारू पिए जाए भाई। मार्केट में अपने जैसे लकड़ी हइये ना आया, एको ना रुके, सब बिक जाए। चला। हाँ, चला। पुष्पा यार, तनी सीधा चला ना यार, कैसे लंगड़ात है? और कैसे चली? जैसे चल पाई वैसे चलब की। आराम से चला। और कितना आराम से चली? तो काहे हड़बड़ात है यार? पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हाँ, वो तो हम जानते हैं। यार, ये सीढ़ी बना दे यार। बस छोड़ दे, साला झुकेगा नहीं। चल पुष्पा, चल। चल, तू आप लोग इसको। वो उसको बंदूक ले दो। ये सब क्या लेके इधर आए हो? लकड़ी खरीद बेचने आए हो तो? ठेकेदार हैं? हाँ, है ठेकेदार। चलो बात कराओ हमारी, चंदन की लकड़ी लाए हैं। सही कहो ना, चंदन की लकड़ी लेके आए, ठेकेदार बुला के ले। ठेकेदार इधर आओ। हाँ, ठेकेदार साहब, ये चंदन की लकड़ी लाए हैं। हाँ, तो? हाँ, इसे ले लीजिए। इसका कितना रेट लगाए हैं? 3 रुपया किलो लगाएंगे। ठीक है, ठीक है। सही है, बेच दी ना? ठेकेदार का मुंह ना पीला। लावा हमका दे, हम लेबो, और ना लेंगे। कितना देत है? दे दे, 3 रुपया दे दे। 3 रुपया? एका पकड़ गया। पैसो दे दी इनका। लेके आया। पैसे दे दी। मार के भगा दे। इसका मार बंदूक मिले कि ना? मार के भगा। सब मिले, सब मिले। दे दे, दे। हाँ, दे दे, दे दे। कै रुपये किलो ले हैं? मिलता है ना। 3 रुपया। तो कै किलो रही? 3 किलो। तो 9 रुपये भए ना? हाँ, तो मैं देता है ना। ये तो कहता 3 रुपया। नहीं, 3 रुपया किलो। ले। देख ले। गिना पहले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। 9 रुपये। 3 रुपये पहले हमका दे। तू का करबे 3 रुपये? यार, ठीक। चला। चला यार, चला, हो गया। चला। चला, चला। काम हो गया ना? चला। चला। चला, अब हिस्सा हुआँ लागे अपन सभी अब का। अपने अड्डा चला।